तू झगड़ा करे आया है कि लिया जाए आया है, हमका ही बतावा। झगड़ा वाली बात है का? तहाँ जब देखा तब बड़ा नीक है। अब बतावा, ये नाहीं बोलत है बेचारे, तुहिन बड़ा रोबात है। हमार मेहरारू परी है, बोला भाई के, इनके मेहरारू परी है, ये बोली जौन बात है। अरे यार, तो मेहरारू पर बनाओ तनी खैनी, सुन बुढ़ऊ दादा हो, बनाओ तनी खैनी। ए भैया, ए भैया रे। हाँ बाबू। नहीं, बाबू। हाँ बा। जाता दुल्हनिया के लिया आवता तो कुछ खटाई अचार बन जात। जाए लिया आई? अउ का, मैं तुहन का का कहे होए? रुका फिर फोन करी, जानी तैयार रहे। हाँ, फोन कर ले। और तुरंत लिया जौन चला आई। ठीक। हेलो। हेलो, हाँ, कहा तही आवत ही लिया जाए, तैयार रहू आए। हम ना जानी, बाबू जाना नहीं, बात कर ले बाबू से। बात करावा। हाँ, हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? बस ठीक है बाबू, आवत ही लिया जाए, कह दे तैयार रही है तो। देखा, ऐसा न होए भाई। का भा? यार, कुछ समझे वाली बात है। देखा, जब से यहाँ से गए, विदाई कराए के लियाई गया, अब बहुत परेशान कइ धई दिया, 20 ना फोन आए। अब हम लियाए आए, हम जल्दी विदाई उदाई न करब, बता देते। ये बता। आवाज ये कटत या, साफ ना होता है, का कहा था? कहा था बाबू तोहार आए कि ना आए? बाटेन तो। उनका लियाए के आवा, बिना फैसला होई के कोनो काम न होई। ए बाबू, यार तो बाबू कहा था कि आवा कुछ फैसला उसला कान क्या करवइया है। ई सब का बात है? अब का जनी कहा तो हाँ, चला देखी। चला, चला देख। चला ठीक है, आवत है फिर। आवा। बैठा। बाबू, मार गाड़ी साइकिल वाइकिल बोलाए हैं, मार ओर करवइया हैं का सबे? अरे तो कहाँ कौन डर गया है का? आवा चलिस बताए इनके। कोयल बिना बगिया ना शोभे राजा, कोयल बिना। बाबू। हाँ। वो सब आइ गए। आवे दे, जौन होए हम देख ले, तू जा घरे आराम से, कौनो दिक्कत जिन समझे। तो चली फिर? हाँ, तू जा, ठीक है बाबू, हम जाते हैं। आवत हाँ तो आवे दे, का करिहैं, जब हमरी बिटिया गुजारा न होए तो हम ना से थोड़ो ऐसे काम कर लेबे। अब आवत हाँ, जब फैसला होइ गए, जौन बात होए तो देखा जाए। आवा। जय राम। जय राम जी की, जय राम जी की। बैठा। और बैठा। भले हैं? हाँ, सब भले हैं। बैठा भैया, आवा। बैठा। और बतावा, हाल चाल सब ठीक है? बहुत बढ़िया है। आप सुनावा। बढ़िया है सब, ये ठीक ठाक है। बस अब तोरे फोन बढ़िया है, पता लाग कि आवता। और जौन आटे तोरे घरे के समस्या हम देखत है, इस हमारा कुछ विचार नहीं कहा था कुछ करे के। अरे, सब समय बनत बिगड़त रहत, एक बात थोड़ो है। अरे तो भैया हो, कितना दिन समय बिगड़े बने, हैं? समय होता है, ऐसी बात नहीं, बहुत बिगड़े बिगड़े आदमी के समय बन जात है, बहुत बड़ा समय बिगड़ जात है। मानत है भाई, ऐसी मानत आ तो फिर मानत आ तो काहे बरे करत ना। लेकिन अब भाई लड़की की तकलीफ पड़ती है, अब लड़कियां तो है ना। अरे, ठीक है, लड़की तोहर तकलीफ पड़ती है, ओका बे तो हम हइये ही, अरे, कौन तकलीफ है? फिर हम कहते ही तू पूरी जिंदगी थोड़ो रहबे, जब पहले से लड़कियां गड़बड़ हो जात बाटे तो बाद में तुहिन का करब, हमहिन का करब? सही यार, लेकिन हो सकत है आगे चल के समय सही हो जाए, अरे, बदल जाए। अच्छा चला ठीक है, तो यही बात है, चीज में भुलाई के। बिट्टी तैं दुल्हनिया, तैं पानी ले आओ तो। पानी लाने को कुछ नहीं है। चला कहो तो कुछ ना। अरे अब का करी, मतलब अब ये एक जानता खोपड़ी खराब ही है, जब बिटिया के गुजारा घरे सही ढंग से ना हो तो दिक्कत लागत है, चाहे जे बाप महतारी होवे। वह बात हम मानत है। हैं? लेकिन घरे केहू तो पूछे वाला बे, हम जीते ही। अरे जियत हा ठीक है, अब ये तो बाटे, अब जहाँ से आवे, न कतो कमाए जाए, न कतो धमाए जाए, न को पैसा खर्चा ओका दे, अब हम कहाँ से ओका दे, खर्चा बर्चा हम दे? हाँ, नहीं तो बियाह कइ दिया तो हमसे कहा है ना। अरे तो बियाह कइ दिन तब हम जिंदगी भर ठेका ले रहा। ठेका ले, हमसे कहा है भाई, जौन चीज उनका कमी होए। भाई पहले अपने लड़किया के समझावा बस। यह तो कमी हुए बाइन के। हाँ। ये वो आए कि अपने बाबू से दाग, इनसे दागत है, ना हमसे कहिए ना तोसे कहिए। तो का भाई ये पूर करिहैं? नहीं, ये इतना दिन पूर करिहैं। अरे भाई ना करिहैं, ठीक है, जब तकलीफ पड़े, तू का तकलीफ है, तू अपने बाप महतारी के ना बतउबे? हम अपने बाप महतारी के बतउबे, लेकिन काहे, मतलब आपसे काहे बतावत यहाँ? आप बियाह कइ दे हैं, आप छुट्टी पाई गई ना, तो हमरे जिम्मे यहाँ। उनका कौन चीज की दिक्कत है? हम कहत है ठीक है, जिम्मे है, लेकिन तबो तो हम देखत है, जब कौनो बात हो तबे ताकि बतावत है। तू सुधरबे न करबे, हमका लागत है। उनके सब दिन की आदत क्या ये दागे वाली, यानी कि यार वहाँ मुँहतोड़ी होई कि दुइ परानी में तुरंत फोन लगाई नइहरे। ये तो हर जगह सुने की मिलत है। तो ये सब ठीक ना बाटे। नाही तो घर बिगाड़ वाला काम हो जात ना। वो चीज ना, हम का कई दिन रखे रही हैं। नाही भाई। अरे हम जय दिन हमार मन कहे तय दिन रखे रह, तू देखित कितना दिन में सुधरे, चला हमार तो है ये हो जाए फिर। देख ले, हाँ। कसम खा ले हैं, संकल्प ले ले हैं। ये तरह घर गृहस्थी नहीं चलता है। गलत है, हमहू जानते हैं, लेकिन एक दाईं हो, अब देख ले तो घर कैसे बा, सोचा। हाँ, ओका हमहू जानते, का हमका से एक तकलीफ ना है ना? हैं? हमहू से एक तकलीफ बा। अब बताओ, पानी बरसात के महीना में बेचारी तोहरे घरे में कैसे रहे, कुल चुअत है, हैं? नहीं, वो उन्हों तो चाहिए भाई, जैसे स्थिति खराब बा, वही हिसाब से उन्हों वही माहौल में ढाला है ना। अरे, अब नवा जमाना के लड़कियां हैं, इतना नहीं बर्दाश्त कर पाते हैं। हमहू जानते हैं, लेकिन कुछ न कुछ तो सहनशीलता होए के चाहिए। हमार तो है पुरान बात रही, वो सब खत्म हो गया है, समझता है कि नहीं? अब सुधर जाए कह दिया, तो फिर विदाई होए, नहीं विदाई होए हो आए ना। सरहज के जब देखो कजरा, रजो मारे लागेउ नजरा। देखा था इनके ये जिद होई है। बताओ, कोनो बात के विदाई न होए। नमस्ते पापा। नमस्ते, नमस्ते। नमस्ते नंदोई। नमस्ते, नमस्ते। देखा था बाबू, ये बिटिया से नहीं, इनके पतोहिए कितनी नीक है। आए क्या, ये सब तो देखबे करबे, नीक बेकार। अरे, तो ये सब तो देखा जाएगा, और का देखा जाए? और सब भले अब हैं? का बिटिया खराब यह है? हाँ, पनिया उनिया पियावत ही, पनिया उनिया बा, है ना? माठा उठा है का? माठा नहीं तो वहीं का, ले, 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 पनिया पिया। विदाई हो चाहे जिन हो, पनिया तो अपने दुआरे इज्जत सेवा करे न पड़े थोड़ बहुत भाई। और का वहीं, एक तो हमारे बाबू? बर्तन में का जनी कहाँ चला जा रहा। बिस्कुटवा का ओसिम फैलाए, कहाँ मेहरान है? अरे ओसिम नहीं भे रहे, बताओ, ता इतना बरसात होत है, बिस्कुट सिराए न राजू। देखा था बाबू, ला यहाँ कुकर में पानी देत हाँ खुजरी में। अरे तो पिया का करबे? अरे तो का करी, सब बर्तन जूठा है, बस तू ऐसा कुछ समय में आई गया, झटका में हाथ फोन करके तब जौन बा उहे तो सेवा करब। ले, एक तो बड़ा नीक है यो, हाँ, और दूसरे कहा था कि बर्तनवा कैसे ले आया है, खुसरी में ले आया है। ना पिया, पनियो तो है। अरे जिन पिया भाई, ना पीबे तो। हम कहा थे, का देख के करे आता? अरे जौन देख के करे, वो ऐसे हबो तो बा अबे, ओमा कौनो घट बढ़ हो तो बतावा। तो का करे करे हा? हम तो हाथ दुआर घेरे रहे, तुहिन भेजत रहे। तू झगड़ा करे आया है कि लिया जाए आया है, हमका ही वो बतावा। झगड़ा वाली बातें करता है, जब देखा तब बड़ा नीक है। अब बतावा, ये नहीं बोला था बेचारे, तुहिन बड़ा रोबात है। हमार मेहरारू परी है, बोलो भाई के, इनके मेहरारू परी है, ये बोली जौन बात है। अरे यार, तो मेहरारू परी यहाँ तेसरा है यार, थोड़ा नम होई के बात करे के चाहिए, हैं? अब देखा तब अपने सहूरे के न ध्यान देबे हो, हमहिन का आया तू रोबाए बे। 20 दाईं तोहार दुआर घेरे आई। 20 दाईं नहीं उबे, 100 दाईं तोहार गर्ज होए उबे। का करे करे, रहा दे होता, जिन करे होता है, बैठा रहता। अरे अब कह दे तो का करी, जौन चीज जब होई गे तो का कीन जाए, जौन चीज बता रहा होई गे बा, हैं? हम नहीं जानते रहे कि तू यार इतना का आदमी निकल जाबे। ना जानते, हुआँ मनई जब हुआँ परखे रहा साल 6 महीने तब बियाह करत है। तोहार भला करे नहीं के, तू का हमको तो का जाने दो ना, उनका बुलाओ, देखा बाप, बाप देखा, अरे उनका कैसे बुलाई, अपने मन गए हैं। हाँ, तो हमसे उनसे मतलब, हम आपसे मतलब हमसे ना है। तो हमसे मतलब ना है ना। तो उनके कहते बात ना बढ़ाओ, बुलाओ बस। चला, शांत रहा, शांत रहा, आराम से, कौनो बात नहीं भाई है। देखा, अब आए हर रिश्तेदारी तो का करबे, रोबाबे हो? नहीं, रोबाए वाली बात ना, लेकिन तुहूँ को सोचे के चाहिए, बिटिया घरे बैठे रहे, गुजारा हो कि ना? भाई, ओका हमहू जानते ही, हैं? का हम ओका ई नहीं कहत कि हम ऐसा नहीं वैसा, लेकिन थोड़ के बात यह है कि नहु कुछ समझदारी करे के चाहिए जुग जमाना के हिसाब से। तो जुग जमाना जैसे तू बतावत था, वैसे जुग जमाना हिसाब से बोलत बा। हाँ। जैसे तू अपने बिटिया कहा था, जुग जमाना हिसाब से तो वैसे वो बोलतो बा। एक कतो कमाई है, तबे बिटिया सुख करे। हम कहते तू लग जाता था, क्या होता हमरे घरा? अरे हम काहे धराई, हम जिंदगी भर ठेका ले जाई तो खाए के ना पावत यहाँ, पहिले के ना पावत यहाँ, कितना कमी बा उनका? चला ठीक है, मौका बुलाए के पूछब। हाँ, बुलावा। हाँ। बुलावा। बुलावा। और अब अगर मान ला सही सही कौनो बात निकल जाए, का करबे फिर? पहले बुलावत बताई। हैं? बुलावा। हाँ, बुलावत ही। हाँ, बुलावा। ए, दुल्हनिया जा, तई लिया आओ, आमने सामने बात हो जाए, जौन होए, कि रोज रोज की चाहे दूर हो जाए। आज फैसला कैला, बस बोलते ना। बाबू। ना बोला करा बीच में ना। हाँ, हाँ, दीदी। चलो ठीक है, यहाँ कौनो बात नहीं ना, और जौन होए आज कायदे से फैसला होए की बात होई, एकरे अलावा कुछ ना होई। दीदी बैठ। हाँ। हमका बता दे, तू चलबू कि नहीं, साफ साफ बता दे। हम तो ना जाब। इतना पूछे काहे ना जाबू? यह इनके देख ले, ये जिद्दी रहा था हमेशा जब देखा तब। जिद न रहे, जब हमका कुछ खाए ढंग से न देबे, पहिरे न देबे, हमका रुपये पैसे न देबे, लड़के बच्चन आए हैं। काहे कि सब तोहरन गढ़ावा आई हमरे बाप के दिन है, तोहार दिन ना बाटे, समझे? पूरा ढोर ढोर पहुँचावत रहत हैं। देख ले, ये पतोह वही, नहु तो है पतोह वही, देख ले कैसे मुँह खोल के बैठी है, ये है संस्कार, देख ले। काहे ना खोल के बैठी? कौन हमका हुआँ इज्जत मान सम्मान मिल जात है? बतावा, ये बाबू की सब न दिखाए, ये सब न दिखाए, हमरे देखिहैं बस। हमार बाप बूढ़ होइ गया है, का इन्हन के जौन है जिम्मेदारी उठाइहैं हमार, सब दिन बतावत उनकी। हम कहे यही तोका आए कि ये बैठा, जब देखा तब लिहू झोला निकर परू, लिहू झोला निकर परू, ये कौनो तरीका है? कौन तरीका है? जब हमका कुछ खाए परे के मिलबे करे, लड़किया की ओकर चड्ढी फाट जाए, कहत रह जाब, रात रह जाब, ओकर लाइक देत है, तो का करी? जहाँ हमका सहारा मिला, तो वहीं चली आई थी हम। हमार लड़किया है, चाहे उ नंगा रहा, चाहे उघार रहा, तो गाँव देश से तोसी का मतलब है? देख ले बाबू, अब बात करें इनसे। हम सब देखत ही, ये सहूरे से तो जौन आटे हम बिदैया नहीं करते ही का आने से। अब तो आए गाँव देश, चाहे नंगा देखे, चाहे उघार देखे, तोसी मतलबे नहीं ने। हम कहती हमार लड़की है तो दुनिया से का मतलब है? अरे दुनिया से ना मतलब है, लेकिन बुराइयत तोहरी न होए। तू कुछ बोलबे बाबू, कुसरी के रामायण सुना। अरे का करी, तू दू जने बतलात हा, बतला लिया। का बोलिए बाबू, जानता है बाबू, ओनहु घर में रहत हन, वो केस देखत रहिए, ओनहु अपने बेटवा के साइड लेत हन। अच्छा। ये तोहरी केस बतलात हा आइके कि हमार पतोहिया कैसन बाटे, हमरे गलती देखावत हा। नहीं, नहीं, समझा तू, हमका सब जानत ही, उ सबके बात किया, जैसे तू अपने बाप को सोचती है, वैसे तू अपने बाप करती है, तो हम अपने बेटों को कर पाए। लेकिन ए तरह घर परिवार नहीं चलते। का सोना चांदी खाबू? सोना चांदी ना खाबू। जौन मनई दुनिया खात पहिले रहा, वह तुहूँ को मिलत बा। अब तू कहा कि ले ले, तोका पिज्जा बर्गर खियइहैं, तबे कमात ना है, तो कमाए लगिहैं, तोका पिज्जा बर्गर खियइहैं। जौन हम कमात है, वही तोका गुजारा करे के पड़े। इनके हाथ गोड़ सलामत ना है, बताओ भौजी, इनके हाथ गोड़ सलामत ना है, कमाइए ना। पहले सुना, पापा का बतिया सही है। कहा तही तू खाए के ना पाऊ, बाबू हमसे पूछन का कमी का है, वो दुख के अरे कमी होए तबे तो ना जाए राजी है, तब वो तोका का बताए दे का कमी है भाई? नहीं बतावे ना भाई, हम हो तो जानी। कमी मत बताओ। का चीज तोका ना मिलता है? बताओ क्या? कपड़ा ना मिलता बा, खाए के ना मिलता बा। जो तोका साड़ी देत है, हमार बाप देत है। हाँ, साड़ी जब तू कहे होबू इनसे या हमसे आके बताएं, तब तक तोका साड़ी लेके दे। झूठ बोलता है, देख ले बाबू। हाँ? हम कुछ ना जाने, पहले घर बनवावा। आप घर तो बने। चुअत रहे खटिया, एहमू घिसियाओ, ओहमू घिसियाओ, वहाँ पे बिटिया कहाँ लेके जाई? तो जब बियाह करे तब बना रहन का? अरे ना बना रहा तो हम सोचत रहे का पता साल, 2 साल, 4 साल में बन जाए। हाँ, तो बन जाए ना, हम बहुत कहत है भाई, और जल्दी बने। बियाह के बाद देखा, बियाह के बाद मनई उसे एकदम हलुका जाते हैं। हाँ, हाँ, एकदम मतलब खत्म हो जाते हैं, कुछ रहने आ जाते हैं। 2-3 साल भर बियाह भए। अरे तब उनमें की मैं लड़कियों भएन, उन्हों को निकासन बरही करे, तो इतना जल्दी कहाँ से हम ले आए कि घर बनवा दी? काहे के मतलब अबे तू हलुकान नहीं ना, तू गंभीराने रहबे ऐसे सब दिन? बाबू, जब दिन भर मैच खेलिहैं, कमइहैं तो गंभीराने रहिहैं। ई मैच खेले के तोहार उम्र है? अरे तो का सब दिन खेल है, इतना जल्दी न छूट जाए। अरे छूट न कैसे न जाए, चेता, पहले चेता अपन घर दुआर, तब लड़किया बच्चा सुखी रहिहैं। हम कहत है तू कुर्ता धोती पहनत हा, तो भाई तुरंत कह दी फट से जींस पहन ले, तो पहन लेबे। अरे नहीं ना पहिर पाउब, लेकिन एक ओका प्रयास तो करब हम पहिरे क्या? बाबू, करत है। कहत है तनी हमरो बतिया सुन लिया। का? बिटिया बहिन अपने घरे बैठाए गुजारा ना आया है। एक हमहू एकदम सही बोली, एकदम सही बोली। और रही बात जौन आता है नंदोई का, तो भाई धीरे धीरे बनत है। मान ले आज घर दुआर ना है तो का कबो बनबे न करे। अरे तू तो भौजाई है, सारा सुख पावत या हमार दुख का जनबू। केहू भौजाई भाई तू ही हो। चला ठीक है, अच्छा सब बात छोड़ा, तू दोनों जनी आपस में जे लड़ाई करा। चला इनहू सबे इतनी दूर से आए यहाँ, अब इनके इज्जत सेवा कीन जाई कि पानी वानी पे यहाँ, अब की हम विदाई कह देते ही। चला भाई। हाँ, बहुत ये कहा। ठीक है, हाँ, लेकिन आइंदा के लिए ध्यान दे कि अगर अब की कौनो कमी भय तो कानूनन फैसला होए, नहीं मुकदमा होए, कुछ होए, जौन होए, थाना पुलिस सब देखा। हाँ, तो जौन मन कहे तौन करे। फिर लिखा पढ़ी के साथ काम होए, ये जाने रहे। ठीक है। हाँ, और आज के बाद अब ऐसा काम ना होए के चाहिए हमका। शिकायत और एक चीज और तू सुन ले, तोका जौन चीज कमी होए, अगर इनका कहा दिया ना पूरा करता है, तो तू हमसे कहू। ठीक है बाबू। अबे हम आई, तोका जौन चीज के जरूरत हो, तू हमसे कहू। ठीक है। हाँ? हाँ, तो एक चीज का कहते छोड़ देंगे। का? फोन पे लगा के दागा और झोला उठा के भागब। सुन ले, ना ये फोन लगाए के दगिहैं, ना झोला उठाए के भगिहैं, फोन हफ्ता में एक दिन जरूर करे के पड़ी। अरे तो उस हाल चाल में हमेशा ना क्यों बिल्कुल महतारी बाप से बतलाए, उसका भी नाम फूलत। हाँ। नहीं, रोज बतलाए, लेकिन इनहू के चाहिए कि कौन चीज घर में टिंड पुन होता है, तो एका तुरंते नैहरे ना ताके। दुल्हन ले जाए का तैयार करा। नंदोई, देखा था काम बनाए दिन ना। अरे तुहिन तो सरहा के मार सब देखा सुनत या का जान ला लहा दो, बहुत बड़ी काम करे दो। अरे चली जइहे जान ला, हमरो आधा दुख दूर होई जाए जान ला, हम आई गए रहे, लेकिन अब बाबू माई के आगे चलत मार कहाँ। चलिए ना, ठीक है, यहाँ एक नुकता भाई के बबलू इतने के हमारे। लेकिन एक बात जान ला, हमरे नंदी दुख जिन दे, भले हम बियान है, लेकिन ओकर कौनो चीज की कमी जिन होई। का करा, तेल ओल ठोंकत था? तेल ओल जिन ठोंके, लेकिन कौनो चीज के खाए का, पहने ओढ़े दुख जिन दे, का बताए देत ही। चला। जिन सोचा कि हमारा सराप साथ दे दिया है, तो हम ओकर सताई। नहीं, तोहार बात यह तो ऐसे होई न देब। हाँ, ठीक है। ठीक है, बच्चे जान को लिया गाँव में चली। हाँ, ठीक। बाबू, बैठा रहा, फिर आवाज चली। हाँ, तो ठीक है। भौजी। सुनत है हो। ससुरे भेजौ तू भौजी, कई के तू बहानावा। देखा था बाबू, इतनी बड़ी बैग भर के लेके आ रही, तब तो बिटियो के एको चड्ढियो घरा ना दिखात रहा। आखिर क्या? तोहरे तो रहा, हमरे बाप के बैग के पहले बैग के लिया। अरे। नहीं भर के देता हूँ सास तुल। अच्छा। ये हमरे खरीदा बेगवा आटे, कहाँ तोरे हियाँ एको झोरो नहीं खरीद के देहा, बतावत हा कि पूरा कपड़वे लेके आया। अच्छा, चला ठीक है, कम से कम इतना करत है। चला ठीक है। बाबू। हाँ। अब जात ही, लेकिन कह हमका कौनो दुख देइहे जिन अब। अब दुख देइहे तो सीधा कोर्ट कचहरी वाला काम होए, हमारे यार वार काम ना करब। सिर्फ हम तोहरे कहे, तोहरे इज्जत खातिर चली जाते, नहीं हम जाइत ना। ठीक है, इज्जत बनाए से बनत, बिगाड़े से बिगड़त, कौनो दिक्कत नहीं ना। जा लियाई जा, और लेकिन अब एक चीज ध्यान दे कि आइंदा के घरे ध्यान दे हमेशा। हम तोका समझा देते हैं और सुधर जाए अब। अरे जितना हम समझाओ तो थोड़ा सा ना समझा देबो करा। उनका तो हम आए हम समझाए ले, लेकिन पहले तोका समझाए दिए। बाबू, अच्छा, हाँ। पानी लाग है, जाए जा निकराई जा। अच्छा, चलो ठीक है, हाँ, वो, अच्छा, ले, भैया, जय राम, जा। जा दे, गोड़वा धर दे। हाँ, जा, खुशी रहा, खूब बढ़िया से खा कमा। बाबू, हम जात ही ना। जा। हम कौनो दुख देंगे तो हम फोन करबे। हाँ, तुरंत फोन कियो, कौनो दिक्कत नहीं ना, जौन होए, फोन कियो। भौजी, हम जात ही। हाँ, जा। जा, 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 आराम से। अने जाया, देखे पानी वानी बरसे लागे का तो रुक जा, जाए। नहीं, चाह पी, जो ना ते, जा, जा, जा। जा, आ जा, जा, हाँ, हाँ। भौजी, जात ही, अब का करी? जा। जात ही बाबू, हाँ, हाँ। जा, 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 जा। बाबू, तहीं बेगिए पकड़ते आता हूँ। ऐसे लागत है माटी उटी भरे हैं एमा। पकड़ लइसे ना टूट जाए टंगनो, इसे हाँ नीचे से उठाए रहे। अब ऐसे बीचों में धरा बैठा। यही बिलावा गोद है, देखवा। इधर आ। आओ बैठा। बैठी? का पैदल जवैया का तू? ठीक है, चलते बैठे। अच्छा, चप्पलवा तो आए। भुलाई गए चप्पलवा। ए भौजी, वो चप्पलवा ले आवा तो। का बा दीदी? चप्पलवा भौजी घर भुलाई गए, ले आवा। अरे का करबू चप्पल, हियाँ बैठी घरे उतारबू, न केहू देखे न देखावे, जा चली जाओ। देखत है? का हम देखत है, यहाँ पर देखा, देखा तो है एक महीना से आके बैठ के ही। चला, चला। चला बैठा। चली? चला। सोई गया का?